घर के भीतर नहीं जाए। काहे? अपने घरे आए। अरे घरे नहीं जाओ, हुआँ जाओ, उनके घरे जाओ, जेका तुम पक्ष लेती हो, हुआँ जाओ। तुम्हारे सामने तुम्हारा जीजा हमार बेइज्जती करी ना, हुआँ खड़ी रही तुम, बोल नहीं सकी हो, जीजा यूं गलत कही रहे हो। गलती तुम्हारी है ना, हम का बोली? छोड़, घरे नहीं जाए, हम कह दिन, कह दिन। हमार दिमाग ना गरम ना हो, ऐसे मार दे फिर हम। हटो। गलती हमार का रही? हाथ के डौन काहे खातिर पहन के गए रहो? काहे खातिर पहन के गए? तुम बताओ, बताओ काहे खातिर पहन के गए? हम का जानी काहे खातिर पहन के गए रहो? हम तमाशा दिखाए खातिर गए रहो ना। अरे बिटिया की शादी रहे, हमका कोनो काम वाम करा लेबे, हैं? कि वो कोट पैंट पहन के काम करते का? हमका बिटिया की शादी है तो काम करा करते, वो हम चड्डा पहन ले तो हमका वो बुला के सबके आदमी के सामने बेइज्जती करा। तुम्हारा जीजा कह रहा है, देखा ये माँ साढ़ू आई, हाफ चड्डा पहन के चले आए, हम इतना पैसा खर्चा कर रहे हैं। तुम्हारी इज्जत नहीं तो का उनको की इज्जत नहीं का? पूरे जवार में उनका नाम है। हाँ, जवार में नाम तो है, तो हम भूखे मरित का? वो बहुत पैसा वाले हैं, तालेवर हैं, तो भूखे मरित का कौनो? जब कोट पैंट लेके गए रहो तो काहे नहीं पहने हो? अरे प्रेस करावे गए ना तो प्रेस वाला नहीं कहे, कहे जब हवा चल रही है, शाम का ले जाओ है। अब ऐसे कर देबे तो कोट तुम्हार जल जाए, तनकी पर जाए तो। प्रेस नहीं कर रहा है। अरे तुम्हार यही काम रहते, जब कहूँ बराते जाए, बराते बूटी जाए का होते तब तुमका कपड़ा प्रेस करावे का होते बक्सा के निकाल निकाल के। वैसे नहीं हो तो ऐसे कोट पैंट पहन के पूरे गाँव टहली का? बेमतलब की बात करे, घरे नहीं जाए। तो हमार दिमाग ना खराब करो, हम जइबे। घरे नहीं जाए तो नहीं जाए। लाखों रुपया हमार जीजा शादी में खर्चा कर दीनन। आए, और कहूँ से अगर परिचय करावत है कि हमार साढ़ू जो चड्ढा पहने हैं, पूरे नाते रिश्तेदार में बेइज्जती करा के रख दीनन। हाँ, तो उनके बेइज्जती तुमका नजर आवत है, हमार जो बेइज्जती करी तो वो क्या नहीं? कहा था तू हमरे यहाँ चड्ढा पहन के आओ, हम तुम्हारे यहाँ चड्ढी पहन के आए। तो तुम काम है वही करते हो, कोई आदमी कहीं। अच्छा, हम ही बेवकूफ बना है, हम बेवकूफ बन। होम करे हाथ चल रहा, आप बार मुझे मार, हम तो नेकी करे करना है, हमका बिटिया की शादी है, वो काम करे बे। बता रहा है, वो बेइज्जती करा दे। कौन है पहनत? अंग्रेज पूरा चड्ढा टी शर्ट पहन के पूरा देश विदेश घूमत है। कहाँ जाना है? तो जीजा पढ़े लिखे है का? नहीं, तुम ही पढ़े लिखे हो ना ज्यादा। उनसे ज्यादा पढ़े हैं। बने अंग्रेज टहल रहे हैं, बारात में चड्ढा पहने गए रहे हैं। वो 5 तक पढ़े, मैं 8 तक पढ़े हैं। अच्छा, कक्षा 8 पास है। फालतू बात कर रहे हैं। नहीं जाके घर के अंदर नहीं जाना, बोला को अकेला। हटो, खोले नहीं देबे, हम बता दे, खोले नहीं जाब। आज वो अंदर नहीं जाए तो बुला अपने जीजा को बुला, जीजा को बुला, उनसे सॉरी बोले। तो हमारे जीजा तुम तो सॉरी बोली। हाँ, बोली वो सॉरी, नहीं तो घर में ना रुक जाओ। जाओ भाई के। तुम हटो, हमारा दिमाग ना खराब करो, हटो। अब सेंदूर वेंदूर, चूड़ी वूड़ी वही के नाम के पहन के टहल, तो इनका हम ना रखा। जब हमार बेइज्जती करा दी नहीं। काहे बात का बतंगड़ बना रहे? बात का बतंगड़ बन चुका है, बुलाओगा, सॉरी बोले हमसे। कि ऐसी की तैसी। ये इतने बड़े हैं जीजा, तुम तो सॉरी बोलिए। हाँ, तो फिर, अरे हमारे जीजा तुमसे सॉरी बोलेंगे तो जीजा तुमका इतनी फिक्र है तो अब चूड़ी सेंदूर वहन का पहन के टहलो, समझो?